तो फ्री ले जाओ भैया, फ्री छगड़ी हमार, फ्री ले जाओ। जेका भी बाबू जियावे पाले क होए छगड़ी, ते भैया आओ और छगड़ी हमार फ्री मा लइके जाओ। भैया छगड़ी प्रेमी ही आवे, जेका जियावे क होए, जेका बच्चा जौन है पैदा करवावे क होए, छगड़ी अपने घरे राखे क होए, तेई लइके जाओ, आओ और फ्री लइके जाओ। कोई पैसा नाहीं, कोई दाम नाहीं, बिल्कुल फ्री है। आज छगड़ी लइ जाओ भैया, अपने घरे जियाओ, पालो, राखो, छगड़ी बिल्कुल फ्री। घाम बहुत होइ गवा है, लेकिन बजारो परत है दूर, पैदल चलबे तो धीरे धीरे संझा तक पहुँचबे। चली भाई, घर का सौदा ले आई, सर सामान सब खतम होइ गवा है। हैं? फ्री ले जाओ, फ्री छगड़ी भैया, बिल्कुल फ्री। जियावे क होए तो आओ, जल्दी ले जाओ छगड़ी। हैं? ई का हो, फ्री मा छगड़ी मिलत है? ते देखी तो। आ जाओ भैया, आ जाओ, नीक गहकी, आ जाओ। अरे हे भैया, आए? ई छगड़िया फ्री मा देत हो का? हाँ बाबू, बिल्कुल फ्री में दीत है छगड़ी। ई का है भैया? हे बाबू, देखो ऐसा है, अक्सरुआ मनई रह गन, लड़के बच्चे सब चला गए बम्बई, बूढ़ो हमरे बम्बई चली गई लड़कन साथे हुए। अभी छगड़ी हम राखे हन, बहुत दिन से जियाए हन, अब तते बड़ा छौना रहा तब से एका पालन पोषण, लेकिन अब पुरनिया मनई ज्यादा हम जौन है एके देखभाल कई नहीं पाइत, भागे लागत ही चरावे जाओ तो दौड़त दौड़त सांस फूल जाते। 2-3 दिन कौनो मेर लइगन चरावे भैया, बहुत हैरान होइगन। तब हम सोचा ई कि अभी बकरी हम राख ही ना पाइब, हमरे बस के नाई है बुढ़ऊ क्या किया ले। तब यह लिए इनका हम सोचा कि कोई नीक मनई का जे जियावा चाहे इन्हें, तेका भैया फ्री में दे दी, भला हमार बकरिया कम से कम रही तो खाई पी सुख से रही तो हुआ, हम एका कुछ पाता होता खवाई नहीं पाई, ना काट पाई बुढ़ापा में, अब चराई पाई नहीं, दौड़े लागत ही। यही वजह से भैया फ्री मा दीत है। हैं? ई तो यार बहुत बढ़िया मौका है। एक तो कोई आवा नहीं, हमरे सामने ये पड़ गया है। ऐसा है, लाओ इनके छगड़िया हम ही ले जियाए, और जियाए लेब तो साल 2 साल में यहाँ तो भैया 10-20 हजार रुपया कमावे करब। जब फ्री मिलत है तब तो इन्हें हम लई लेई। ए दादा, तब लाओ हम ही के यहाँ दे दो छगड़िया, हम ही लिहा जाई। ये तो भैया दे तो देबे करबे, कोनो दिक्कत नहीं है, लेकिन एक शर्त है एक भैया। आय, का दादा? शर्त ई है बाबू कि छगड़ी ले जाबो तो जियावे के पड़ी। ई नाई कि एका ले जाओ काट डारो, ले जाओ बेच दो, ई नहीं। ई छगड़ी तुहे जौन है जियावे क है, अगर जियावे क हुए तो ले जाओ और बेचे वेचे के चालाकी में हो तो भैया ना ले जाओ। हैं? हे दादा, तब यमहन कवन दिक्कत है? हम्मे जब तू फ्री मा देत हो और जियावे पाले कहत हो, तो यमहन कौनो गलत बात थोड़ी ना है। अरे हम जियाई पालब, सेवा करब, जवन यहके लाभ होई बादी मा उठाई लेबे, लेकिन हम बेचब ना। हाँ ठीक है भैया, तब लइ जाओ छगड़ी तू, लेकिन एक बात और है पुतऊ। आय? देखो भैया, छगड़ी का हम अपने बहुत मोहाइत है, बहुत ज्यादा मोहाइत है, तो ऐसा यका हम बिच्चे बिच्चे भैया देखे आवा करबे, ठीक है? अरे ठीक है दादा, ढोलपुर रहित है, नाव किशोरी है। ठीक है, बीचों बीच गाँव मा घर है, टीना छावा है आगे मोहारिया पे। अच्छा, अच्छा। चला आयो, कोई दिक्कत नहीं है। अब लाओ जो हम एका लिहा जाई। ठीक है भैया, छगड़ी तू लइ जाओ, कोई दिक्कत नहीं है, हम आवा करबे बीच बीच में देख ले, लेकिन हे भैया, बेचो ना एका और ना तो काट्यो। अगर भैया बेचो काट्यो तो जुर्माना देक पड़ी दुगुना, पहले बताए दीत है। अरे नहीं दादा, हम बहुत ईमानदार आदमी हैं, बात के बहुत बड़ा धनी है। नहीं, तब ठीक है। ई जाने लो, बेईमानी कहूँ छुई नहीं गवा है। ऐसा बात बिल्कुल ना करा, वही हो गाँव हमरे, तब जान पई हो हमरे बारे में। नहीं, तब ठीक है, जाओ। हाँ। जाओ पुत्र, ठीक है दादा, नमस्कार। भैया, नमस्कार। चलो, ओहो, चलो। जाओ हमारी छगड़ी, बहुत मोहात है, लेकिन अब जाओ और कहा। ये सोचत होइहैं कि हम छगड़ी दे दिहन, बउरहा हन। इन्हें नाहीं पता है कि एक छगड़ी दे के सालों साल खाए के इंतजाम कइ लीन है। रोजे वहका देखा जाब और देखे के बहाने बढ़िया नीक नीक माल काटब, खाना खाब, पानी पियब और फिर आइब। और पर डे है, अब हमार काम है भैया, 4, 6, 10 साल का व्यवस्था होएगा, छगड़ी मरी ना तब तक हमारी व्यवस्था पूरा है। या घर है तू। अरे परेशान न हो, आई गन है। अरे किशोरी भैया, हो बाबू। के हा भैया? ए। आओ, आओ। अरे दादा, जय राम। जय राम, जय राम। का हाल है? ठीक है दादा। दाया हो, काँटा वाँटा काटे दिहा है इन्हें खाए पिए भरे। अरे दादा, सेवा इनका जब से लायन काल्हि से बहुत दबाई के करिया हन। नहीं। जात रहेन अब्बे बाजार, नहाए धोए जात रहेन। अच्छा। हम कहा भैया जाई कुल लै आई, अउरो इन्हें खातिर खाए पिए वाला सामान बाजारी में देख ली का का मिलत है नीक सामान। नहीं, नहीं, ठीक किहो, बहुत बढ़िया किहो। जिउ प्रसन्न होइगा, देखेन मन तनी भरिगा। का कही ना, बहुत जो है मोह लगा है। दिन भर 24 घंटा हमरे साथे रह, जब से पैदा भए, जब से हम ही पाला पोसा इन्हें। अच्छा। हैं, तो अब बहुत हिली मिली ही, हमें देखो देखी तब से में में कहत ही। हैं, लेकिन अब का करी, नाहीं खवाए पियाए पाएन तब तो दिए परा तू है। हाँ। लेकिन तू हो बहुत भला आदमी, हमें लाग गा। अच्छा, ऐसा है, गर्मी में बहुत आयन है, और तनी लाओ कुछ तनी पानी पियाओ हमें। अच्छा, अच्छा, हाँ, पानी लाई थे दादा, लाई थे। हाँ, तनी बढ़िया चीज, कुछ समोसा पकौड़ी देखो हो तो मंगवाई लो। नहीं, चटर पटर हम खाए के ज्यादा शौकीन हन। अच्छा, अच्छा, अरे टेंशन ना लियो। हमार गाँव बड़ा एडवांस है। गाँव बहिरन होटल है, तुरंत ही लाई थे दादा। देखा है, तब्बे कहा कि कुछ लाओ जोन है। आई थे, आई बस ना ठिकाई, हाँ। बैठो दादा, 10 मिनट में आई। हाँ, हाँ, आई जाओ, आई जाओ। देखिए, लगावा जुगाड़ वो सब बिस्कुट दे देते हो, काहे के पड़ते भाई, कुछ पावे के लिए कुछ बोले के तो परी मुँह से। अब भाई देखो बढ़िया, कैसा बढ़िया खाई पीत है, मौज करी थे आज। बड़ी गर्मी रहा सिनेमा से। ए भैया, यही बार बैठा है पेड़ के नीचे बढ़िया। अच्छा, अच्छा दादा, बैठो, अपने घर हो, कोई दिक्कत नहीं है। हाँ। ए, पकौड़ी लाइन है, गर्मा गर्म है, तो प्लेट में कई लाई। हाँ, ले आओ, ले आओ, वैसी गरम बहुत लागत रहा ना। अच्छा, अच्छा, अच्छा। तो हम कहा पेड़वा के तरे तनी बैठी। लाओ भैया, तनी काटी माल। ओहो, बैठी आराम से, अब तो खाली खाए खाए हमें। क्या है, भूख लाग रहा, तनी माल काटी बढ़िया गर्मा गर्म। ओहो। आओ भैया। या, या, या। लाओ, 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 पनिया निकालो तू ही। हाँ, नहीं, माल तो बढ़िया है हो। नीक बनावत है तोरे गाँव का होटल वाला। मशहूर है दादा वह। खानदानी पेशा है उनका। अच्छा। हाँ, बहुत दूर दूर से लोग पकौड़ी खाए आवत है। तब? नहीं, है भी, है वही लायक। मिर्चो हो जानो। नहीं, ठीक है। चलो भैया, ये समझत है कि एक दिन खवाए नहीं बुढ़ऊ के हम। छुट्टी पाए। इन्हें नहीं पता है कि भी तो रोजे खोइगा हमार। बढ़िया ऐसे माल काटब, जब गाँव में होटल है, कौनो दिक्कतो नहीं, इन्हें दूर लहू नहीं जाए खाए। ठौरे से लावे खाए, माल काटे खाए। ओह, अब खाई भैया, जल्दी जल्दी खत्म करी, तब बताई दूसरा आइटम ऑर्डर करी ना। अरे बाप रे! वाह भैया, बहुत नीक पकौड़ी रहा, जुग जुग जियो, आबाद रहो। अरे, हियाँ रहो चाहे फैजाबाद रहो। ठीक है दादा, ठीक है। नहीं, नाश्ता बहुत बढ़िया करायो, लेकिन हे भैया, दोपहर होइगा, देखो घाम बिल्कुल चढ़ी आवा है, हैं? अब अक्सरुआ मनई हम हन, घरे हमरे कोई हइये नहीं, जनते हो। सुबेरन चल दिन है, धीरे धीरे ट्रैक्टर टेकत आयन तब पहुँचन है तोरे हियाँ। तब ऐसा है, अब हमरे घरे कुछ बना तो है नहीं खाए पिए, तो तनी अगर भोजनो कराए देते हो तो बड़ा नीक रहत बाबू। अरे तो खाई लो दादा, जब केकरे घरे आयो है। अरे हियाँ भिखारी आवत है, क्या कहा बिना भोजन कराए नहीं घर से बहरे जाए दीत है। नहीं, तब ठीक है, तब तनी जौन है, भोजनवा करौचो हमें। तब ऐसा है, सब्जी रोटी बना है, तब ले आई भाई, खाओ पियो को। अरे, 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 रुको, रुको, बताइत है। आए? सब्जी रोटी ना खवाओ, सब्जी रोटी कई दिन से खात खात हमार जीव बिल्कुल अकताएगा, उकुट गा है एकदम। यस करते हो कि जौने होटलवा से पकौड़िया लाए है, हाँ, हाँ। वो तनी दू ठो भटूरा ले उठो, तो तनी छोला भटूरा खा ली बच्चा। छोला भटूरा? हाँ। ठीक है दादा, लिहा आई। अरे, ले आओ, देखो, अब बस हम पाइत ना है, नहीं आए पाइबे, सुना बड़ा मशहूर है, हाँ। तो खाए जाई, आए? हाँ, मशहूर बहुत है। ठीक है दादा, लाई थे और का। हाँ, ई लिहा जाओ, ई सब। अच्छा। आए, गिलसवा छोड़ दो, हाँ। और बाकी सामान वाली है। ठीक। जल्दी आयो बच्चा ना, ठीक, क्योंकि ठीक। कुरकुरे रखे हैं बढ़िया। ले। अरे दादा, बड़ी गर्मी। ए, गर्मी तो बहुत है, का करी? वाह, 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 वाह। भटूरा है कुरकुर, लेकिन लावत लावत तनी भर अब करी का जाए। करी दादा, लायन दूर है, जान लो कि अब तुरंते निकालो, तुरंते खाओ, तब तो फूला मिली। हाँ। कहीं बलाए ला हिये, तो हम कहा नाही, अब रहा तो तोहरी बलावे जाबे, तोहरी ले चली हम खवाएंगे। है बहुत नीक हो। आय? मस्त है। अच्छा, तो खाइए दादा। अभी जान लो पुतऊ, बहुत दिन से जीव रहा कि खाई। हाँ। मन का है, लेकिन अब पैसा रुपया रहबे नहीं करे हाथे, नहीं खाए पावा। आज तू खवायो, अब तू खूब फूलो फलो, बाढ़ो मोटाओ भैया, देह तहार फूल के जस भटूरा हो जाए, अतरा मोटाई जाओ। दादा, अतने सेवा हम आपके छगड़ियो को करबै, जाने रहो। बहुत सेवा करत हो, बहुत सेवा करत हो, मान गए। तोहरे जस नीक लड़िका नहीं देखा हम। छगड़ी हमार कोई ले जात, लेकिन तूसे ज्यादा सुखी कहूँ न रहत। जब तू हमार अतरा सेवा करत हो, तो छगड़ी कतरा सेवा करबो, हम सोचित है। अच्छा, खा ली तब बतवावा जाए। हाँ, हाँ, हाँ। तब ठीक है पुतऊ, अब जाइत है। अब तू हमरे छगड़ी के देखभाल तनी किहो, सेवा किहो बच्चा ना। अरे ठीक है दादा, जाओ, हम जानित है मोह माया नाई रुक पाए वाए। अब का की, बहुत मोह लाग रहा है तो हम का की देखे, और बहुत सेवा हमार करियो बच्चा, ओकरे लिए बहुत धन्यवाद पुतऊ। ठीक। जाइत है, अच्छा है, फिर आइब कहियो समय निकाल के, का कहीं दूर परत है ना, पैदल आवे के परत है। अरे ठीक है दादा, कोई दिक्कत नहीं है, आवे जाए का, हाँ। परेशान ना हो। ठीक है, अच्छा बच्चा। हाँ। ओह, ठीक है भैया। जाओ, जाओ दादा, बड़े नेक दिल आदमी हैं ये बुढ़ऊ बाबा। बताओ, एक ठो जानवर कत्ती, कहाँ इनके गाँव, कहाँ हमार गाँव। अतना दूर से ये बेचारे पैदल चलते चला आए। वाह, ऐसे नेक दिल इंसान अब मिले कहाँ? बड़े अच्छे इंसान हैं दादा। ऐसे आदमी हुए तो ये पृथ्वी पे यहाँ कौनो चीज की दिक्कतें न रह जाए। लाओ, तोहरो सेवा करी। हाँ भाई, हुआँ खूब माल काटत रहे होई। या लो खाओ, या लो, या लो। अरे लो, चिल्लाओ ना, जानित है तोरा पानी के टाइम होइगा। सवेरे खायो, तब अब पानी पियो, या लो, पी लो। अरे भैया, का हाल है हो? अरे दादा, फिर आ जाइगे। अरे हमार छगड़िया कैसी देख ली, मोहाइ ली अपने छगड़िया का दादा, बहुत मोहाइ ली, बहुत मोहाइ ली। ओहो, का कही छगड़ी को। ओहो, अरे भैया, रातिन मा सपना देखा है, और आधी रात का आँख खुल गया। आधी रात से बैठा है, छटपट छटपट जीव करत है। यह मन कहे कब अपने छगड़ी लगे हम पहुँच जाई। यही भैया रहा, जस पछलहरा भवा है उजियर सुबेरे, तैसे झाड़े झटकी फिर के तुरंत भागा है कि चली अपने छगड़ी से मिली। बहुत मोहान रहे, बहुत ज्यादा ही मोहान रहे। अरे अच्छा ठीक है दादा, लाओ बैठो तो बताई, बैठो बैठो। अच्छा, ऐसे है। ओहो, बैठी थे ना? हाँ? बैठब, लेकिन तू पहले तनी पानी व्यवस्था करो। अच्छा, ठीक। बहुत प्यासा हो गया, घाम बहुत लाग जाता है। लाइत है दादा, भेली लेबो कि बतासा? भेली बतासा ना लेबे। ऐसा है, होटलवा का आवा है, हाँ, हाँ। देखा है बढ़िया कचौड़ी छान रहे नीक नीक गरम में, ते दू ठो लौते वही खाई ली, तो जौन है मन प्रसन्न हो जात। एक तो बहुत राती का खाना नाई धसाए भी जान लो तू का कही। ठीक है। नहीं सब लेकिन आइत है दादा, लाई। बहुत मोहान रहन छगड़ी। लाओ, लाओ भैया, हम तो मालई काटे आयन है यही खरती, मोहान नहीं रजवा है। भैया, कचौड़ी बढ़िया काटी। नवा नवा नाश्ता पर डे हमें लिए खाए। काल को दूसर मीनू बनाई। आ लो दादा। लायो भैया। हाँ, हाँ। अरे वाह। लो। माने परी गुरु, जवन करारी खस्ता पकौड़ी बनावत है कि का कहे। मशहूर है दादा। है, नहीं, इनके कचौड़ी में कोई कचौड़ी न लगी। हाँ। हाँ, जानत रहन हम, लेकिन अब नाई आए पावत रहन दूर के वजह से। अब हम आयन मिले छगड़िया से, तो हम कहते हैं, खायू ली। अच्छा, कि अच्छा। गलत कीन बताओ। नहीं, नहीं, नहीं दादा, हैं? तोहार छगड़ी होय, हम जानित है, मुँह माया मारे नाई देख पावत हो। आवे। अगर तनिको कोनो बात गलत लगी, तुरंत हमें बतायो। अच्छा, ठीक। कि गलत कहित है। और? नहीं, नहीं, सही है, सही है, सही है। छगड़ी लाई भी है, फ्री में हमें थोड़े भारी परत है, लागत है। जितने के छगड़ी नाई लिहनी, वोसे ज्यादा हम 15 दिन में नाश्ता कर लेबे। अरे भकुआ है, ये 5-6 हजार में हम बेच के छगड़िया के नाश्ता न कर, लेकिन ना, हमें तो 10,000 के नाश्ता करे के है, तो वह हिसाब से मुल्हा पकड़ा है। अबहीं हमें नाई जानत है। होइगा नाश्ता दादा? अरे नाश्ता होइगा, बहुत मजा आइगा। अच्छा। माने परी भाई, कचौड़ी बहुत खस्ता रहा, बहुत कुरकुरा। तू अपना खर्ची नाई लावत हो। अरे अब दादा, वही मेरा बजट नाहीं होत। हैं? अरे अब हम खावा करे दादा। अच्छा ठीक है, ऐसा है कि अब नाश्ता तो होइगा है भैया, अब भोजनवा के बारे में है कुछ जौन हो व्यवस्था करते हो। हाँ, बात तो सही कहे, भोजनवा चलो कइ लो दादा, हमहू नाहीं खाया हन। अच्छा तब ठीक है, जब दूनों जने नाहीं खाए हन, तब चला जाओ, जौन बिरयानिया वाला नाहीं लगाए है, वही तनी ले आओ, दुइ प्लेट खा लीन जाओ दूनों जने। बिरयानी ले आई। ठीक है दादा। अरे, हला बनायन रहा खिचड़ी और भरता। खिचड़ी उचड़ी ना खाबे, दूर से आयन है, खिचड़ी खाब, रस्ता मा 20 चक्कर पेशाब जाए के पड़ी और तुरंते खतम हो जाई तो मजा नहीं। चीज खाओ जौन ठोस रहे, पेटे में धरा रहे, चले संझा भर। अच्छा, ठीक है दादा। तई सोयाबीन ज्यादा डई है। अच्छा, हाँ। हम यहाँ आई था, अच्छा, हम तो खिचड़ी खाब। हैं? हम खिचड़ी खाब। नहीं तो हमार संती ले आओ, तुम उन्हें खिचड़ी खाओ, उन्हें गोलत्थी खाओ। अच्छा, ठीक। हम्मै वैसे का है, कौन तू हमरे घर के हो? अरे हम माल काटब कि तू माल कटबो? अब तुहें काटे को तो काटो, हम रोके नाहीं हन भैया, लेकिन हम तो खाब बढ़िया नीक चीज। बियर कई दिन वही नाहीं आए। माल काट दो। दादा, चलो, हमका भैया थरीवे मा उन्हीं के परसाई लाई। हाँ। तई ढंग का ई खानादार थरिया हमरे बाबू नाई है। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, बहुत बढ़िया करो, बहुत अच्छा करे हो, जान लो। हैं? अब हम वस ना कहित, लेकिन अभी जान लो बच्चा ना, जस हमार लड़िका तस तू, बराबरै मानित है दोनों जन का। हाँ। जब हम वहाँ, अब तुसे कहे में कौन संकोच है, बताओ? नहीं, नहीं, कौनो संकोच होई तो तुरंत कह दिहो। नहीं। बोलो। हैं? नहीं, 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 कौनो नहीं, कहा करी कि ना कहा करी? नहीं, कहा करो दादा। वही कहे। तब यही से हम कहे, नहीं तो हम ही कहूँ कोई दिए थे तो नहीं खाई थे सबके हियाँ। हाँ, अभी हाँ, हाँ। तोहरे अंदर बड़ा अपनापन हम्मै लगा। अरे दादा, वैसे आप फ्री में छगड़िया थोड़ी ना अरे, अब फ्री कौन बात है, हम कहते, वो तो तोहरे व्यवहार पर दिन। हम देखा तुहैं बहुत ईमानदार, बहुत सज्जन। अभी जान लो, एक नजर मा मनई चीन्ह लीत है हम। हाँ। जब तुहैं देखा चेहरा तहार पहिले, तैसे हम जान गएन कि ऐसे नीक लड़िका ना मिली हम्मै अपने छगड़ी के लिए। तुरंते दीन। अच्छा, ऐसा है, अब खाई तनी, हाँ भैया। हाँ, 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 खाओ दादा, खात मा कम बोलो। नहीं, है बहुत बढ़िया हो। हाँ। हाँ, हाँ, ठीक है। देखो तो छगड़िया कहाँ चिल्लात थी, देखो तो बाबू। देखी था, देखी था। ओहो, बच्चा का कही। अरे दादा। तुहैं अपने लगे राखी, लेकिन अब मजबूरी है, तब तुहैं हियाँ छोड़ा है, और का कही। लेकिन ये जान लो, ये अपने घर के जैसे। इन्हें उतने मोहायो जितना हम्मै मोहात रह्यो। हाँ, तनिको कमी ना करो। ये जान लो, तुहैं हमसे ज्यादा सुख ये दिए हैं। इनके पास ज्यादा व्यवस्था है, हमरे बुढ़ऊ पास धरे कर। फिर चली थे दादा। हे भैया, ऐसा है, अब जाइत है। अच्छा, जाओ दादा। जाइत है ना। हाँ। अब फिर आए महीना, 2 महीना में छुट्टी पाई तब, और का? हाँ, हाँ। बस ऐसे बितके बितके में देख जाबे। ठीक, ठीक। मुहवा लाग रहा था, का करी, वह खींच लावत है मुहवा, और कौनो बात नहीं। अच्छा, बस अच्छा। ना आई, लेकिन अब का कि मुहाई बहुत जाइत है। अच्छा हे पुतऊ, हाँ? एक बात कहबे रहे। का दादा? 100 ठो रुपया धरे होबो। तनी हो तो दे देते हो ना, थोड़े काम रहते। अरे धर तो सामने तो गिनत रहन दादा, रखा है। हाँ, लो, या लो। अब यहाँ दे दो, इस 200 है ना, तब हाँ। हो जाए, 200 में हो जाए काम, कौनो बात नहीं। हैं? अरे अब 20-30 रुपया किराया खर्च हो जाए, अब अपन कुछ खाई पी लेबे। तो हमरे कोई है नहीं। अब लड़िका पैसा भेजबे नहीं कि बैंक मा भेजी सी, हाँ। निकरते अंगूठे नहीं लागत, कहत है कुछ आधार लगाओ, के जाने का जानी नहीं पाई थे। अच्छा। तब बड़ी दिक्कत है, तब कैसे कही? हाँ। अब तू लड़िका ऐसा तू ही कही थे, और कैसे कही कि पैसा दे दो? अच्छा, ठीक। नहीं, नहीं, कोनो गलत कीन हो तो दे दो। नहीं, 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 सही करो, हैं? सही करो, सही करो। अच्छा, ठीक है। जाई थे पुतऊ ना, हाँ। आई फिर महीना, 2 महीना की बात नहीं है। अच्छा, अच्छा, ठीक। ई तो दादा बुढ़वा बड़ा होशियार है यार, हम्मै लागत है। ई ईमानदार नाई है। ई तो हम्मै लागत है महा बेईमान आदमी है। हाँ? बाप रे बाप, 200 रुपया जेबी में रखे रहेन, तवन झार देगा। और 2 दिन भवा छगड़ी दिहा, 2 रोज से आवत है, 200-300 रुपया के नाश्ता करत है। बाप, यही में अगर कहूँ ये 15 दिन आए, तो अपने छगड़ी के दाम निकाल लेके चला जइहैं, इससे बढ़िया हम खरीद के तो ले आवते छगड़ी। हम्मै लागत है ये 5000, 6000 के छगड़ी दइ के, अब ये सबके हियाँ पचासों हजार का नाश्ता कइ के तब पिंड छोड़त हुइहैं के। हाँ, अच्छा। रुका बुढ़ऊ, तू अबहीं हम्मै नाई जानत हो। हम सोचा रहा तू बहुत ईमानदार हो, तो मन नाई आपन बिगाड़ी। लेकिन अब तू हमरो कलाकारी देख लो तनिक भर कि ढोलकपुर वाले कैसा है। भकुआ समझे हो, हमरन घरे आए, हमरन मुहारे बौरहा बनाई निकल जात है, होई तो बुढ़वा। रुको, रुको, अब तुहें हम समझाई। चलो भइया, 5000 के बेचा छगड़ी। अब पायन बुढ़ऊ बाबा छुट्टी और असली खेल चली उनके घरे खेल के चला आई, बस कल्याण होइ जाए दादा, नहीं तो साफ कइ देत बुढ़वा। ई फ्री के छगड़ी हम्मै एकदम कंगाल बनाए तब्बै छोड़त। नीक खइहस पाले रहे। आई थे बुढ़ऊ तोहरे घरे, तब बताई तू हमरे मुहारे लूटे हो, हम तुहें समझाई तोहरे दुआरे से आई थे। चलो भइया, कुल्ला दतुइन मंजन होइगा। अब जौन है कुर्ता पहिरी और निकरी फट से, नाश्ता तो ढोलईपुर मा लिए खाए ना। हाँ, बढ़िया चाप के कुछ देखी, आज कौन नया आइटम बना है होटल पर, वही खाए खाए चली। अरे दादा, जय राम। जय राम। अरे किशोरी भइया, का हो हियाँ चला आए आज? अरे, अरे। बड़ी समस्या में बाझा रहन, हम कहा घबराहट बहुत जीव मा रहा। हैं? तो हम कहा चली बाबा के घरा पता कैली। का भा हो? अरे अब ऊ का बताई? हैं? संझवा कइहाँ छगड़िया कइहाँ आराम से खवायन पियायन। हाँ। बाँध दीन। हाँ। हमहू खाना पानी खायन। हाँ। खटिया बिछायन। हाँ। मच्छरदानी लगायन, आराम से सोई गन। हाँ। अब जब हम सबेरे उठन, तब देखा दादा, जौने खूँटम छगड़ी बाँधे रहन, छगड़ी हइये नाई, छगड़ी गायब होइ गए। छगड़ी गायब होइ गए? हाँ दादा। कहाँ गायब होइ गए? अरे, अब वही तो। हाँ? तो हम ई सोचा कि कितो छगड़ी चोर खोल ले गए, हैं। और या छगड़ी दादा घरे पहुँच गए। हैं? तो बताओ दादा, आवा है तोहरे घरे ई छगड़िया? हैं? अरे मने हमरे खियाँ का करे आई, कौनो कुकुर होए कि सूँघते सूँघत रस्ता पहुँच जाई? आय। जब अतना दूर है, तब छगड़िया आई पाई हियाँ तक भइया? हैं? अरे मने छगड़िया हेरवाई दियो बाबू। दादा, तब अब का करी, चोर खोल लेगा। चोर? अरे मने बड़ी नीक छगड़ी रहे, रोज चार मनई वहका देखे आवे। अरे देखो दादा, मने हेरवाई दियो बाबू, खतम किहो। हैं? अब का बताई दादा, हमें लागत है चोरी वहलंग हमरे एरिया में बहुत फैला है ऐसा ही। हैं? लइके चला गए, चोर आए, कुछ नहीं पाइन, छगड़ी लइके चला गए। हैं, सही कहत हो मने। अब बताओ का करी, हम तो बहुत परेशान हन, बड़ी आस लइके आए न कि छगड़ी तोहरे घरे हुई। ए, हमरे घरे? अरे, ई बताओ, हे, ऐसा तो नहीं भइया, कहूँ बेच लिहो? अरे। हैं? कहूँ बेच तो नहीं लिहो बाबू? अरे दादा, हम इतना परेशान हन, बेचन होतन तो भाग जातन घर दुआर छोड़ के। ई बताओ कि मने हम तुसे पूछे अउतन दादा, हैं? ई बताओ मने हम चोर लागित है, बेईमान लागित है? अरे नहीं, बात नहीं है, लेकिन वैसे मोह बहुत है छगड़िया का ना, है तो ऐसे मने चली गई ना, चोर खोल ले गए, साफ है गन बात साफ। ऐसा है दादा, हैं? अब हम जाइत है पुलिस में रिपोर्ट लिखवावे। हैं? अब अगर देखो हेरे पायो कहूँ तो हमें बतायो जरूर। ए, अरे तू हेरे पायो तो बतायो भइया ना। अच्छा। 2 दिन बाद हम अइबे। अरे नहीं, आय? अब हम घरे नाहीं रहित है। हैं? हाँ, अब हम अलगे रहै लागन है। हैं? अब यहीं अलगे हम जाए खे तब बतेबे, काम लाग गई जगह ठेका पे, अब हम जाइत है पुल बनावे। पुल बनावे? हाँ, दादा। घरा न मिलबे बाबू? घरा अब न रहबे बाबू। तेरे की। हाँ। ए, बझाई दिहो दादा, बझाई दिहो दादा। हैं? दादा, वही कहूँ 100, 200, 500 के नाश्ता कर पाए ना, और 5000 के छगड़ी हमार चली गए। ये तो धंधा सब अब की खराब होइगा, उल्टा पड़िगा, बेकार होइगा। ये तो बड़ी नुकसान होइगा दादा, बड़ी नुकसान होइगा। अब तो अपने पैसे का ही नाश्ता खाना करे के पड़ी कुछ दिन, जब तक दूसर छगड़ी खरीद के और कोई मुर्गा का दे ना पाई। ए, चली देखी, कुछ जुगाड़ करी, कहूँ दूसर छगड़ी लाई और कौनो मुर्गा फिर से फंसाई दादा, और का।